बड़की दुलहिन, अरे ए बड़की दुलहिन। हे भगवान, ई बुढ़िया तब और मारे बाय हमार जियब दुश्वार कइ देहे बाय। हरदम बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, बड़की दुलहिन। बड़की दुलहिनिया, अरे ए बड़की दुलहिनिया। का बा बूढ़ा टूढ़ा, का बा, कब बस कर रहती है? अरे दुलहिनिया, एक लोटा पानी दे देती, बड़ी जोर पियास लाग बाय। अरे अबहीं तो एक लोटा पानी और दवाई दे के गएन, फिर तोहरे ढकासी लाग गा बूढ़ा। अरे दुलहिनिया, गरम का पनिया नाय पी जात बाय, वो ठंडा का पनिया एक लोटा लाके दे देती, पी ली। हाँ, जौने चीज के डॉक्टर मिनहा करिहे, वह तू अदबदाय के मांगबू। ठंडा पानी पिए की ता तोका डॉक्टर मिनहा करे हैं, पिए के हो तो वह गरम पानी पिया, और नहीं तो रह दिए पिए का। अरे दुलहिनिया, नाय पिए जात बाय रे गरम का पनिया, दुइ घूंट पियाइ देती उहे ठंडा का पनिया। गरम का पनिया नाय पी जात बा त ना पिया, रह दिया, वैसे मारा बूढ़ा टूढ़ा। पिए के हो तो उहे गरम का पानी पिया, और नाय तो ठंडा पानी तो हम कतई ना दिए तुहें। अरे दुलहिन, दुइ घूंट पनिया पियाइ देती, मरे तो हइये बा एक दिन। हे भगवान, ई बुढ़िया हमें जिए ना दे सुख से। जाई बहिनी, लेहे आई पनिया, दे दी, पी लिए बूढ़ा। हाँ, अरे मोरी मैया। हाँ ना लिया बूढ़ा, लिया ठंडा पानी पी के मरा। ला दुलहिनिया, ला पी। पिया तवाहा खूब ठंडा पानी। जब अबकी बीमार भय तब अबकी हम सुई दवाई कराउब ना। यही खटिया बैठ के चिल्लाई दुलहिनिया, दुलहिनिया। जेकर सुई दवाई करावे के होए करउबे करे। हाँ ना लिया, उठ के पी लिया, पिया ही मरा। हे राम, बहिन त बहिनी जीव मा जीव भवा तीन जी। अरे बहिनी, यही गर्मिया में गरम पानी नाहीं नीक उकी लागत है। बहिनी का जनी कैसे सब गरम का पनिया पी लियत हिन। हमरे तो मुँह तकले जाबे नाहीं करत है, पलटी होइ जात है। ठंडा का पनिया पियन बहिनी जियरा जुड़ाएगा। हे भगवान, कहाँ यहाँ हमका उठाई लियत है अब? का जानी कहिया हम यही भरम जाल से छुट्टी पाउब। हे राम, हमसे तो ई दुख झेले ना जात बा अब। आ अपना तीनों जनी तो बनाए खाए के वही घरहिन में वलर वलर सुआवत हिन, कूलर पंखा चलाए चलाए। हरदम वही घरहिन में कुलिहाली रहत हिन। हमका कौनो पूछायु ना आवत हिन, झूठायु एक्कौ दाएं। अब हमका तो यही बहिरे खटिया पर लाई के वलार दियत हिन। चाहे हमरे बयार बयार लागे, चाहे घाम लागे, चाहे जवन हुए। बहिनी हमार तो केउ पूछत्तर ही नाहीं ना। अरे बहिनी, जब हमरे जुआ जांगर रहा तब हम तो बनाई खाई लियत रहन अकेले। तब इनके सब जनी भल भय आवत रहिन, पूछत रहिन, "अम्मा, यका खाई लिया, वका खाई लिया।" अब बहिनी, जब जांगर खतम होइ गवा, तो जनहु सब नाय पूछतिन कि लावा बूढ़ा का हाल चाल पूछी आई, का खाती हैं, का पियती हैं, का नाय। बहिनी, ई जून होइगा, खाली या कुल्ला चाय उहे पियाए हैं, अब पानी पियाए हैं, दवाई लाई के दई दिहिन। और देखा बहिनी, खाबुआ पूछे आवत हिन अक्कौ जनी की नाय। अरे राम, हे भगवान, कहाँ है, उठाई लई चला हमका अब। छोटकी दुलहिन, अरे आ छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिनिया। यह देखा बुढ़न चौक, भिनसार नाय हुए भवा, बूढ़ा चाँ चाँ शुरू कइ दिहिन। छोटकी दुलहिनिया, अरे ए छोटकी दुलहिनिया। का बा बूढ़ा, मारे है कब से कान खाए है। बोलती नाय का बा, का करे करत रही इतना देर से? अरे दुलहिन, अबहीं खाना वाना नाय कुछ बना बाय, बना हुआ तो दुई कवर लाके दे देती खाई ली, बड़ी जोर भूख लाग बा हमरे। अरे बूढ़ा, तोहर पियटा की कूड़ा? आई हम तो सुने रहन बुढ़ापा बियरा में मनई के खाबे नाय पचत है। आ तोहार कवन पियटा हो बूढ़ा, जतनै खाती है ओतनै समाज चला जात बा। आई अबहीं कलिहा रतिया के तो दुई रोटी, दाल, भात और दूध कुली तो देहे रहन, कुली तोहरे पची गवा हो बूढ़ा। अरे दुलहिन, कलिहा रतिया का 8-9 बजे खाए रहन है, अब आज 9-10 बजे वाला बा, इतना देर में खाना वाना पचे हो? आई अबहीं खाना वाना बना हुए तो चाहे बचा हुए थोड़ी के लाके दे देती, पी ली एक घूंट। भूखिया बड़ी जोरी लाग बा हमरे। चाय वाय नाय ना बूढ़ा, चाय वाय खतम होइ गवा बाय सब, जे तोहरे पी लिहिनी। अरे दुलहिन, केतना चाय बनावत हू कि खतम होइ जात है, रोज तो कहत हू खतम होइ गा, खतम होइ गवा। जब जानत हू एक दिन में दो तीन दाई चाय पी थी, तो हमरी तो तिनकी बचाए नाय देती हो। केतना चाय बनावत हू, खतम होइ जात है। अरे बूढ़ा, जब मने में यही खैया भाई, तो खतम ना हुए? जब सब एक एक लोटा चाय पी हैं, दो सिकौली दाना ले हैं, तो लागे ना। आ खैया भा मनई है, सबकी ताई चाय नाश्ता बनावे, खाना बनावे, वही में हमरे ध्यान वान नाहीं रहत है। हम खाना बनावे भी रह जाई थी, अब अक्सर जे आवत है ते आपन परसी परसी खाए पी लियत है, वही में हमरे ना ध्यान रहत है कि तोहरी ताई बचाई दी। आधा से ज्यादा चाय तो खाली बड़की जिज्जिन पी लियत हिन, अब आधा जवन बचा रहत है वही में कुली घरे पिया जात है। भात वात त चुरि गवा बा, दाल पाकत बा, अब दुई ठो रोटी पोइली त वही लागे लाए के दियब। जब तक खाना बनत बा तब तक यही वाला के राम नाम जपा। आटा वाटा सान के रखे है, जाई हाली हाली पोइली रोटी वोटी, तब वही लागे लाए के दी। बुढ़न चा नाही त इनका पेट होइ गवा बा कि कूड़ा। सुने रहन बहिनी, बुढ़ापा बियरा मनई कम खात है, खाना में नाय पचात है। लेकिन बहिनी हमार जवन बूढ़ा है, जतने बुढ़ाती है इनके खुराकी वतने बढ़त जात बा। ई हमार बुढ़िया त हमरे बड़की जिज्जी से ज्यादा खाना खात है। हमार त जियरे जरत है बहिनी। इहे मन कहत है कि एक आध दिन दो चार ठो ईंटा पाथर कूट के वही पेटवा में भरी दी। तब ये बुढ़ंचा के पेट भरे, नहीं तो बस मानी है ना। कहूँ कहिहैं दुलहिनिया ई लया, कहूँ कहिहैं दुलहिनिया ऊ लया। मारे यहाँ हमरे जियरा क नरक कइ दिहे हैं। अबहीं भगवानो ना कहत है कि लावा बुढ़िया के उठाई लइ जाए हाली। का जनी कहिया ई बुढ़िया मरे, हमरे जीव का जंजाल खतम होए। अरे मोरी मइया, देखत ह भगवान, कवन कवन बोली सुने के मिलत बाय हमें। लइ चला भगवान, लइ चला, हमका उठाई लिया। अब हमरे पतुआहुन के बोली हमसे नाय सही जात बा भगवान। अरे भगवान, अब त हमार नैया पार लगाई दिया, कि त हमका ठीक कइ दिया, कि त हमका उठाई लिया भगवान। अरे मोरी मइया हो, जैसे लागत बा अब खपड़िया उपड़िया दगि जाए हमार। अरे मोरी बहिनी, जैसे थोड़ी के ज्यादा बोल दी थी, वैसे खपड़िया उपड़िया हमार सनकै लागत है। डॉक्टर मिनहा करे रहे कि कम बोलियो, मुला त बहिनी काव करी, हमरे पतोहिए जवनिया है, हम बोले नाहीं चाहित, लेकिन इन्हन के मारा हमका बोले के पड़ जात है। जतना हम सोचित कि कम बोली, ओतना इन्हन हमका बोलवावत हिन। अरे बहिनी, जैसे लागत बा मुड़वा उड़वा बा फाटि जाए हमार। अरे ए ललकी, कहाँ है दुलहिनिया? लउतिउ बहिनी केहू जनी एक आध कटोरिया तेल वेल मीज देतिउ हमरे मुड़वा पाए। अरे मोरे रामवा, बड़ा जोर पिरात बा हमार खपड़िया। ललकी, अरे ए छोटकी दुलहिनिया। अरे मोरी मइया, छोटकी दुलहिनिया त अबहीं के आइ रही ही, अब फिर वही को गोहराउब त फिर जरि जाए। ओहे मझिलकी दुलहिनिया ना आए बा अबहीं तक, वही को गोहराइ दियावे, हमार मुड़वा तिनचिक मीज दिए, तेल वेल ठोंकि दिए। का जानी का कर दी बा मझिलकी पतोहिया। मझिली, अरे ए मझिली, अरे दुलहिन चली आवा, बड़ी जोर मुड़वा पिरात बाय। अरे बहिनिया कटोरिया से सही तेल ले आओ, हमरे मुड़वा ठोंकि दे। चली आओ बहिनी हाली चली आओ, ना त हमार खपड़िया पे दगा। का बा बूढ़ा, का बा मारे है ई दुपहरिया में नरक मचाए है कब से? सेबित वाला रे बैठे नाहीं रहा इसी बात हरे। अरे दुलहिनिया दुपहर होइगा? नाही, अबहीं कहाँ दुपहर होइगा बा बाय, अबहीं तो सबेरे बाय। 12:30 बजे खटिया में हुआ तो बाय, 1 बजे वाला बाय, सब खाए खाए सोवत हैं। आ तू यही खटिया बोला के क्वां क्वां लगाए है, हमरे सब कनी के सोवही नाहीं दियत है। का रे दुलहिनिया सब खाए लिहिन खानवा? तो और का बूढ़ा का वैसे बैठा रही है, खाए न लई है तो 12:30 बजे खटिया में हुआ तो बाय। अरे मोरी मइया हो, तब त कही का करे हमार मुड़वा पिरात बाय। अरे मोरी मइया हो, देखाई है दखिनाही के। पूछन खनवा बना बाय कि नाहीं, कहिस अबहीं कुछु ना बना बाय। अब खाना वाना बनाए के सबका खवाए दिहिस, अपना खाए लिहिस, खाए के सोवत बाय। और हमका एक्को दाईं झूठाई में नाहीं पूछिस कि लावा दुई रोटी बूढ़ा को दे दी खाए लिए। तब्बे त बहिनी कही हमार मुड़वा कैसे पिरात बाय। अच्छा, मने भूखी के मारा तहार खपड़िया सनकत बाय। आज त हम पहली बार सुनत है कि भूखी के मारा मुड़ पिराए लागत है। सुनत हया बहिनी, सब खाना ना खातिन त सबके पेटे में पिरात है, भूखी लाग रहत त। हमरे बूढ़ा, इनके भूखी लाग रहत त मुड़े में पिरात है। अच्छा बूढ़ा, फुरा ना खवावा पाए है कि झूठा प्रचार करती है गौवा भरे में कि तोहर पतोहिया खनवा ना देतीन। अरे बहिनी, अब हमार कवन उमर रहि गवा बाय, हम काव करे झूठ बोलब। सुबेरे से लइ दुपहर होइ गवा, संझा हुए वाला बाय, खाली हुए या कुल्ला चाय पी के रहि गए है बस। एक्को जनी हमका खाना पानी पूछी एक्को दाएं। ई जून होइ गवा बाय, अबहीं अन्न का एक दाना हमरे मुँह के तारे नाय गवा बा दुलहिन। ई जून होइ गवा, अबहीं तक एक्को जनी खाना नाय पूछे आइन। तउने कहा दिहे गौवा भरे में प्रचार करती है ई। अरे अब तो हमार कुल धना पाए गए हैं तीनों जनी ना, तब्बे ज्यादा अंग्रेजी झारती हैं आए आए सब जनी। अरे अब का बचा बाय, अब तो कुली पाइन गए हैं। अब हमार खबर के लिए आए, हम चाहे मरी जी और चाहे नाय। हे लखा बूढ़ा, हमका अंग्रेजी और हिंदी नाय आवत बा, जानी कि नाय? बूढ़ा, हम त ई सोचत है कि कैसे तू एतना जून ले ऐसे उपासे पारी है। अरे त का करी, उपासे है त गौवा भरे में गोहार लगाई। कब से त यही घमवा में परी है, यही खटियावा पे। के पूछे आए खाए की ताए? एक्को जनी नाय पूछत है कि तहन चली गौवा भरे में डुग्गी पीटी। कब से त मांगत है खबावा, के लाए के दिया त बाय? आ खबावा तो दखिनाही बनाए बा, तो दखिनाही से मांगे के रहा तुमका। जे खाना पीना बनावत है, खवावत, वासे नाय कहथिन, हमसे आई तिकारी मारती हैं। हम तो वह भैंसे गोबर पानी काछी थी, कहा तो वह गोबर पानी लाए के दे दी, खाए लिया। अरे मोरी मइया हो, अब इहे कुल त रहि गवा बा हमका खवावे की ताए। अब त तोहरन सबकै राज बाय, चाहे माटी गोबर खवावा, चाहे जवन खवावा। अब त तोहरे सब जनी कुली पाइन गया है, हमहीं न पगलाइ गए रहन, हमरे मतिया मारी रही। जवन कुली धना तोहरे सबका पहिले से दइ दइ बैठी है, हमरे मतिया मारी गई रही, हमरे। अरे मोरे रमवा, हमरे मतिया मारी रही, इन्हन का कुली बाँटी बाँटी बैठी है पहिले से। हम नाय जानते रहन पहिले कि इन्हन ऐसे करिहैं हमरे सथवा। नाय तो इन्हन का हम कुछु न देहे होतेन, पकड़ाइ देतेन अपने बिटिया का कुली। नाय जानते रहन इन्हन ऐसे करिहैं। बतावा बहिनी, ई जून है कब हमका बहिनी एक्को जनी खाना नाय दिहिन लाइके कि एक ठो रोटिये दे देहे होय लाइके, सुख रोटिये खाइ लेतेन। लेकिन नाही बहिनी, खाली अपना बनाए खाए लइहैं, बनाए खाए के वही घरहिन में सोइहैं पंखा चलाए चलाए। बूढ़ा चाहे खाए पिए, चाहे मरे जिए, चाहे जवन हुए। यही घामे में लाइके वलार देहे हैं खटिया पे, ना त केहू पूछे आवत बा, ना त जाँचे। अरे मोरी मइया, कुली मतलबी निकरिन, एक नाय बहिनी, तीन के तीनों वैसे हैं। खाली हिसवे लिए कि ताय तेजी हैं सब जनी। यक्कौ नाई सही हैं, कुली के कुली बरई लायकी हैं। अरे बूढ़ा बाटी उता, तहार मुँहे देखा तो बसियावा करे की लाए। बहुत नीक कमावा करे है ना, तहार चलिसियावा करी हम। यही सहुरवा पाए, तोहरे यही सहुरवा पे हमार देइहाँ जरात है। अरे मोरी मैया हो, कवन हमार सहूर रे ललकी? जे जतने करे ना, वका वतने तू बोलबू, वतने सुनाउबू। तोहरे यही सहुरवा पे तहार ना केहू सेवा पाती करत बाय। तहार बतिये सुने सबका फर खात है। अरे या मोरी मैया, इहे कुली बचा बा, इहे कुली बचा बा सुनाई का। सुनाए रहा नानिन, सुनाए रहा। अब तो तोहरे सबका राज बाय, हम काव कह सकी थी अब। अब तो सब जनी कुली पाइन गए हा, अब तो चरफर होइ गए हा, हम काव करी। जब तू बोला तब जहर बोला थी। हाँ, अब तो हमार बढ़िया जहर लगबे करे। अब हमारे कहाँ जोर जागर रह गवा बाय। जब न पाबू तब न सुनाबू तोहरे सब हमका। तोहरे यही भाषा पे, तोहरे यही भाषा बोली पे सबका जीव जरात है। जा यहीं परी रहा बूढ़न चा, हम जाते अपने थाने पवानी, जाते ही बरात के सुअऊ।